हमरे लाग गए लैट्रिन। हाँ। चला गए जंगलवा में। हाँ, तो का भा, कौनो उहाँ जानवर रहन का? नाही, लौट के देखे, गड़िए ना रही। गड़िए? 50,000 गाड़ी बेचे, 20 लाख के घर है। कहो बाबू। दुइ तल्ला घर रहन भाई, बहुत बड़वार है। अरे यार, एक खुशबुआ देखा कितनी मस्त आवत अरे है। खुशबुआ बाद में छोड़ा है, कब बैगी जल्दी फट। तोहका बुढ़ऊ कोनो काम नाय रहत, बतावत ह। जब देखा अपने ही बैठे बैठे दुआरे हमरे खात ह, अरे और दोनों बेटवा। से काम धंधा ना करे के कहा। अरे बेटवा, हम तोहार बाप है, जिन करा। बाप गैन तेल ले, एक बात बताई, तू हियाँ भागा बा। अरे नाहीं बेटवा, हम कहाँ जाब? अरे चाहे जहाँ जाए, इतनी बड़ी दुनिया है, कतौ भी जा सकत है, आप रह सकत है, ठीक है? हम तोहार खर्चा ना उठाए पाउब, और ना हम तोहका बैठा खियाए पाउब, बतावत है। अरे बेटवा, हम तोका पैदा के जिन का। अरे हटावा यार, हट गया जोन हटे। अब फालतू दिमाग ना खराब करा, बता देते, गोड़ छोड़ दे हमार। नाहीं बेटवा, जिन करा, नान किरा तोका से पाले। अरे तो यार, हमका से पाले है, कोनो उ ना कह दे है, इतना दिन हम खवाए पियाए तोहका, ठीक है? जब तोसी जोन हटे एक गिलास पानी ना उठत अपने हाथे, तो जोन हटे घरे के काम कैसे करबे? एक बात बताई, तू छोड़ के भागा बस हमका। नाहीं बेटवा, हम कतौ न जाब, कहाँ जाब, कहाँ रहबे? अरे तो यार, इतनी बड़ी दुनिया, कतौ भी रह ले, बतावत है। अरे नाहीं बेटवा, हम घरे में जाब अपने। घरे ना जाए क्या बस? अबे हे लौट। काहे बुढ़वा के मारता बे? बुढ़वा ना भाई, हमार बाप हटे। बाप बहन तब तो इनका लात में मुक्का मार के बहिया होता है। बिल्कुल सहूरे वैसे बाटे इनका मारे लाए। अबे साले, अपन सहूर देखा, इतना बड़ा सेव पाल के कल है, यहाँ तू उनका धक्का मारता है। अरे यार, तू बिना जाने बोला ना करा, ठीक है? अब बतावत है, इनका इतना बड़ा सेक पाल दे, हम तो जोन आटे आज 20 साल से इनका बैठा है, खियावत है, ये जोन आटे, अब इनसे एक गिलास पानी ना उठे तो ऐसे ऐसे करत रहते हैं, तो बतावा, एक घर एक काम और कैसे करिहैं? देख ले बेटवा। तोहार केतना उमर गया? अरे हमार जोन आटे आए 32 साल। 32 साल। हाँ। 4 साल से कमाए लगन, तो हमका जानते हो, बोलता हाँ। तू 20 साल तू जौन है इनका खवाए तो हालत सोच गए, और सोचे 32 साल तोहका इतना बड़ा कर देन, इतना छोट के रहा हो गया। हैं? अरे तोहका जब खवावे टाइम I गया है, तब इनका बहियावत है। भैया, भैया, हमार मर्जी, हमार बाप पूत का मैटर है, तू ना बोला, बता देता ही। हाँ, हम ना बोलब यार। हाँ। एक काम कर काका, तू चला हमरे साथे, हमरे घर रहा, उससे हम अकेले ही, कोनो दिक्कत नहीं ना। एका बुढ़वा के लग जाता, कौनो मतलब ना बा लग जाए, ऐसे एक गिलास पानी ना उठत बतावता। हाँ, बैठ के खाएंगे तो। जा देखी तू, 2-4 दिन खवोगे, तू लात मार के निकाल दे। तोहका बाप के कदर ना पता है, जकरे नान बाप ओसी पूछा जाए के। अरे जा, जा, ओका बाप के मतलब का होत है? हाँ, हाँ, ज्ञान न पेला, जा, जा। तू परेशान ना हो काका, तू चला आराम से बैठ के खा, तोका हम बैठ के खवाउब, समझत है कि नहीं? अरे बेटवा, तोरे घरा वाले मान ला और क्यों होइए तो? अरे हम अकेले ही। बिया ना भाई? कुछ नहीं, हमरे घरे केहू ना है बा, हम इकलौता अपने घरे के वारिस रही बा, समझे? चलो ठीक है। हाँ, कौनो चीज के टेंशन नहीं बा। एक मिनट काका, फोन आवता है। हेलो, अच्छा, अच्छा, ठीक है। का बेटो, कहते ही तोहार घर है इतना बड़ा? हाँ, ये अपना है, पूरा एकदम भरपूर है, चाहे जहाँ ओलरा बैठा यार। एमा जैसे लागत है कि पूरा गौना ओलर सकत ही। हाँ, पूरा गौना ओलर सकत है, लेकिन तोहरे न भरे बा, बस गौना भरे के नाई बा, जानता है? एक काम करा काका, चल के आराम करा, हम थोड़ा आवत है, हमको फोन आ रहा, काम है। ठीक है बेटा, ठीक। हाँ, आराम करा, आइए। गाड़ी के एक नंबर है। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। 50-60 हजार तक तो बिचाई जाई। काम ग्राहक है, भेज दी बताई। ये है नहीं। हाँ काका, आई गे, गड़िया कौन है? बेटवा, गड़िया आई है यार। गड़िया ये है? देख ले गड़िया। गड़िया तो सही लागत है। अबे बहुत पुरान ना है ना, 1.5 साल भा है बस। हाँ, पुरान तो ना लागत है। कितने के देबे का? 1 लाख रुपये। काका, हमरे पास 1 लाख रुपये ना है ना। तो 30,000 के दे देते। अरे बेटवा, तू नई गाड़ी 30,000 में कहाँ मिले? 1.5 लाख के नई गाड़ी आवत ही। अच्छा, चला, 40,000 के दे दे। 40 ना, 80,000 रुपये लागे तो। देखा काका, ना तोहार ना हमार, 50,000 पे दे दे, 50,000 के ले लेब, नहीं चाही फिर हम। हमका लागत है बढ़े न ज्यादा यार, दे दी 50,000 के मिल जाए। चला ठीक है, ले ले। अरे काका, चोरी ओरी के तो ना आटे, इतनी सस्ती बेचता है? अरे बेटवा, तू ऐसे कहबे? अब जानता है, ई पिकअपदार गाड़ी, और हम होइ गया है बुढ़ापा। हाँ, हाँ। आए, अब एका बेच के हम बैटरी वाली लेब, जोने आराम से जाई ना, ऐसे गिर उठ जाए, आपको तो हाथ गोड़ टूट जाए। अच्छा, अच्छा। ये बिना बेचत है। चला ठीक है, चला नई गाड़ी मिल के। चोरी के ना हो यार, अपने घरे बेचत है तो का घरे लायक चोरी के बेचे क्यों? चला ठीक है ना, ले पैसवा। चल, पूरा है ना? हाँ, पूरा है, गिन ले यार, ही खड़ा है। चला ठीक है, गड्डिया है पूरा। अबे गड्डिया लिखा रहा लौते ही बैंक से। ठीक है, ठीक है। बहुत बड़ी गलती होइ गई। का भव काका? अरे अब का बताई बेटवा, हमरे लाग गए लैट्रिन। हाँ। चला गए जंगलवा में। हाँ, तो का भा, कौनो उहाँ जानवर रहन का? नाही, लौट के देखे, गड़िए ना रही। गड़िए? कहो काका, गड़िया? अरे यार, यहीं तो रही है। उहे तो कहते बेटवा, हम चला गए लैट्रिन करे, कान के चुरा लइके। ए, सालन के कौन के इतनी बड़ी मजाल, हमरे घरे से वो गाड़ी लइके गा, हाँ? अब का बताई बेटवा, हम जान ला हियाँ हमका बैठा के रहन था, गाड़ी ना रखा पाए। अरे तू टेंशन ना ला यार काका, गाड़ी के तो जाते ही जौन आटे FIR कइ दे थाने में, जहाँ होए लइके होइए, जे पकड़ गई है यार, मिल गए। ओके काहे तू टेंशन ले यार, फालतू रोत गावत। अच्छा बताओ, खनवा खाया कि ना? अबे ना बेटवा, अंदर ना गए हम। अब दूसरे घर में जानता है बेटवा, हिलब गुनाह है ना। मतलब अब एका दूसरे घर समझता है। अरे अब इतना सथवा हिलबे तो कुल जैसे देख ताक लेबे। हाँ, तो फिर चला अंदर चला, गाड़ी के टेंशन ले है यार फालतू तू राजू। चप्पलवा ही उतार दी। तो और का? कहो भैया, के आए हो? आवा हो। अरे हियाँ आवा। के हो, तोका चीन्हत ना है। अरे सुन, हम सुने ई घर बेचात है का? हाँ, हाँ, सही सुने। हाँ, तो उहे खरीदे आई हम। का रेट में देता है का? वो तू खरीद लेबे का घर? और का खरीद लेब? का समझे हमका? लागत तो ना है यार। भैया देखा, लागत लागे वाले जिन जाए, बता देता ही, सीधी बात। तोका पैसा मिले पूरा बस। चलो ठीक है, 20 लाख मांगा। कहो काका, ई घरा तो 40-40 लाख तक का लागत है, लेकिन कहे बिना 20 लाख का देता है तू, हमरे ना समझ में आवता है। अरे बेटवा, जानता है का हो? बनवाए रहे ना, 40 ना में 42 लाख लाग रही। हाँ। और काहे भी नहीं बेचते, जानता है? काहे भी ना? असल में हमारा बेटवा पतवा सब दुबई में रहत ही। अच्छा। अब तो हियाँ अकेल रही थे हम बुढ़ापा, जानते हैं, इतना बड़े घरे में। हाँ, हाँ। तो बेटौना पतोहिया हमारे कहन कि बाबू घर ओका बेच दे। हाँ। चला आवा ही दुबई में, तुहूँ सथवा रह। अच्छा। हाँ, तो ही बिना पास का कहते हो का? टिकट उकट सब बन गया है। अच्छा, पासपोर्ट? हाँ, पासपोर्ट। हम कहे जल्दी में बेच के जल्दी निकल जाई। नहीं जानते हैं, जिंदगी कोनो भरोसा थोड़ी। चला ठीक है, कागज उगज बा एके? हाँ यार, कागज उगज सब बा यार। साइन करे है कि नहीं? सब साइन उन भय बा यार। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। सही बा यार। अरे साइनिया का तो लगता हम चोरी दूसरे घर बेचब का? नाहीं, चेक करब जरूरी है ना। अब इतना बड़ा घर देता हमका 40 लाख के, बताओ 20 लाख में देता है। अरे बताए तो का यार, समस्या क्या है, हमको जल्दी जाए क्या है, दोबारा ही आओ ना, ना आए क्या हुई। चलो ठीक है, रुका। चल। बहुत जल्दी है। चलो 20, 20.5 रुपया हो गया। हाँ ना, ले, गिन ले का, निकाल के। रुक जा भाई, गिन ली ओकरे बाद। हाँ, हाँ, देख ले। एक गड्डी, दुई गड्डी, तीन, चार, पाँच, छः, आठ, नौ, 10। पूरा है। अच्छा, डबल डबल गड्डी है। हाँ। लेकिन यार, हमका 15 लाख लागत है। 15 ना, 20 है पूरा। एमन देखा था 200 वाली डबल है। चला ठीक है, कोनो दिक्कत नहीं। ठीक है। कब से उधर है? अब 2-3 दिन में आवत ही। चला ठीक है, आया तो फिर हम रहब, हाँ, ले ला चाबी। चला ठीक है। अबे रहब 2-3 दिन। ठीक है, ठीक है। ठीक है भैया। चला, इतना बड़ा घर मिल गया। ये घर आटे भौजी, देख ले। घरा तो अच्छा बा और बहुत पड़ते में पाई गए बाटे घरा। और का, अब मिल गए तो ले ले, उनके मजबूरी रहन दे देन। चला ठीक बा। जानती है, ले ले एका सब जाला वाला पूरा छोड़ा डारा, पोछा ओछा मार दे कुल। ठीक बा। हाँ, सामान लद गई ना है, आवत होए। ठीक बा। हाँ। अंदरो हिल के देख ली का तब तालू? अरे आपन घर आ जाई, जहाँ हिल के देखा। ठीक। पोछा मार दे बस। हैं? तू के हो जौन हमरे घर में से झाड़ू पोछा करत निकरी आवत यहाँ, हैं? अरे, ई घर हमार देवर खरीदेन ना, उहे कहन कि एमन झाड़ू पोछा कई दे। तोहार देवर खरीदेन, तोहार दिमाग तो ना सनक गया। अच्छा, हाँ, तू रहू होबू हल्का पगलेट, तो काका जौन आटे ले आया कि रख ले होइए झाड़ू पोछा करे बिना ना। पगलेट, हाँ, ई ठीक बा। ए भैया, इनका बताओ, ई घर अपने है ना? और का? का हुआ? का करे हियाँ आया तू हो? का तुसे दिन में सपना देखा था का इतना बड़ा घर का यार? भैया, सपनो अपना ना देखा था यार, खरीदे ही का बा? चंदा ले आया का? चंदा नहीं ले आई, घर आटे हमारे कैसी खरीद ले, हम बेचे ना थे यार। अरे यार, घर एका हम खरीदे ही, कहाँ से आए हो यार? अरे कौन प्रूफ है तू खरीदे आ यार? हमरे पास कागज है यार। हाँ तो हमरे पास कागज है कि हमारे घर आटे, समझे कि नहीं? के बेचिस तोसी? तोरे जौन बाबू रहे, समझे कि नहीं? हाँ, 20 लाख रुपया नगद लेहे बाटेन। नगद लाख 20 रुपया दे, ऊ 20 लाख दे। शांत रहा, कौन बाबू? हमरे बाबू अइया क्यों हइये ना, हम घरे का अकेल है, समझता है कि ना? एक जने काका रहत रहन, वो दूसर घरे के हन, उनका मारत पीटत रहन, उनके बेटा तो उठा ला रहे अपने खिया। और तू बताओ, ता बेचे ने? यार, मजाक न कर, तोरे सदमा लागा है ना? सदमा हमरे नहीं लागा है, सदमा तोहरे से एक लागा है, समझता है कि ना? एका मतलब वो बुढ़वा हमार गाड़ी उहे बेचे रहन है, और आज तोहरे से एक हाथे हमार घर बेचता हूँ। तोहरे से एक दिमाग है, एक पैसा का है? हाँ? कहो मतलब उनके घर ना रहन? उनके घर ना बा यार, घर आटे हमारे, चाहे जैसे चाहे पूछ ले आरी बगल। 20 लाख रुपया में खरीदे, झाड़ू लगावे चली आए बाटी। 20 लाख रुपया दे दे। साला एका मतलब फ्रॉडगिरी करता है यार। एक काम करा, ओकरे घरे चलत बताई। आवा। चला भाई। पता ना कहाँ तक गएन बाबू हमरे, 1 घंटा से हमका बोलाए के अपना आवत ना आइन। अब पता ना का होइहैं, कौने हाल में होइहैं, साला टेंशन से जौन हमार बीपी बाढ़त है। अब का करी हम, अब भाई घरे चला जाइए, इस न होए पहुँच जाए, और जौन का करी के आई जाए, तब पूछे का करता है, तब का जवाब दे। ये गड़बड़ है बाबा। हाँ, पैसा ही पैसा। अरे यार, इतना देर लगा दिया, पैसा ही पैसा का। जितने का आशा ना कह रहे ना, उससे ज्यादा कमाई का होत है भैया। अरे यार बाबू, कितना बा यार? 20,50,000। कहू? अरे यार, अब तो पैसा ही पैसा होए बाबू, खूब ऐश करे होई। 50,000 गाड़ी बेचे, 20 लाख के घरे। कहू बाबू? तल्ला घर है, बहुत बड़वार है। अरे यार, एक एक खुशबुआ देखा कितनी मस्त आवत अरे है। खुशबुआ बाद में छोड़ा, एक बैग में रखा जल्दी फट। No, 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 no. Bag खोल जल्दी से। और जल्दी से निकल ली, भाग चला दूसरे शहर। नहीं अगर पकड़ पाए गया तो जान ला पिछवाड़ा छांट दे वो हमारा। जल्दी चला, दूसरे चले हो सीधा शहर। अब ये ना रहा क्या है? No, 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 no.